हम नहाए धोए के पूजा पाठ कइले है और दुनो हमार दुलहिन अबे सोए सोए उठइ नाई हैं। एनहन के माई बाप पता न कवन संस्कार देहे रहन। कहा नाई बा, जब बेटवा बिटिया बियाह शादी कई दे, जब ससुरे मा आवत हिन ना, त महतरिया बाप कहा जात हैं कि बिटिया कवन संस्कार देहे हईन। ऐसा पतोह हईन, घरे के लक्ष्मी हईन। इन्हें से सबेरे उठ के दुआर झाड़ू कई लेक चाहे, लेकिन नाही, हमरे घरे अब हम सास होई के झाड़ू पोछा लगाई लिहे, नहाई धोई लिहे, कपड़ा लत्ता कचार भए, अब वो सभी उठबई नाई किहिन। अब सोचत हई बोलाई पतोहिया का अपने और कही कि पतोहू, और रचके हमें रंगना उंगना लगाई देतीन। चली जाइत पड़ोसे बहिन से एक मुट्ठी सरसों मांग लियाइत। अब अपने त बा नाई, पतोहिया के बोलाई उही से कही, ए पतोहू, पतोहू। अब बतावा, केतना तेज चिल्लाई, इन्हन के सुनाता नाई बाटइ, हमें जहइन के पड़े। धत तेरी कई। वो मच्छर काटत है, राती के पूरा सोए नाई पाए, इतना मच्छर काटत है हमें। का बा दुलहिन? बोलावत रहू का मम्मी? कब्बे त चिल्लाते है, बोलावत बोलावत मम्मी गला फाट जाता, तू सभी घरे में बाऊ सुनतू नाई। अरे मच्छर काटत रहा, राती सोए नाई पाए। सोए नाई पाऊ। अरे? का बरे, केस चुहकत है? कत्तो जाबू का अम्मा? हाँ, यही बिन तोहे बोलौते रहे। देखा दुलहिन, सूर निकल के कपारे चढ़ावत हन, तोहे से केतना न सोवे चाहे बहिनी, तू सभी पतोह हऊ। अब बतावा, हम सास सोई सबेरे उठ के झाड़ू पोछा सारा काम कइने आए, और तू सब अबहीं सोए के आवत हऊ। बैठब ना। देख दुलहिनिया रे, टाइम ना है, बैठब ना हम। अब हमें कुर्सी बैठे त खटिया बैठ जाऊ। हाँ, ऐसे रहा करा दुलहिन, नीक लागत हू। अब जरूरी नाई ना कि सासू के बराबरे बैठा। दुलहिन हो, हम कहत रहे रच के रंगना घोर के लियाउतू, हमरे गोड़वा में दे देतू, त्योहार आइ बा, जाई बहिन किहाँ एक मुट्ठी सरसों लेहे आई। हे अम्मा, हम रंगना ना लगाओ, हम अटवा सानी तुहे कुछ छूटत है। तब अब अटवा छूटत है तो ओकर रगड़ के अंगुरी छोड़ाई तब आटा सानो। बड़की दीदी कह दी। जा बड़की भेजा, कद रंगना लेके आवे जल्दी से। ठीक बाटे। तू हरदम जांगर चोरावत रहत हू। इन्हें कौनो काम कहित ना, ये कौनो काम सुनती नाई। बड़की कहि द्या, बड़किये कुल करे त तू का करबू? कौने दिने राती काम अउबू? जाए द्या भाई, लड़कियां हैं, सोचित का बोली, जाए द्या। हमहू जमाना एक समय रहा, हमहू ऐसे करत रहे। जल्दी से भेज बड़की के। अबे तक देखान नाय, कहाँ गई? देखी त्या, फिर त ना जाई सो। बाबा, ये बूढ़ा के सुबेरे होत मान नाय। कतो लाली लग गया, लिपस्टिक लग गया, टीका लग गया, सिंदूर लग गया। बुढ़ऊ रहन तब नाय सजत रही। बकनी के कपड़ा के आए हैं, इतना सजी रहत ही। वो गाँव जात है सरसों आने इतना सज धज के। बुढ़ऊ जब सऊदिया नाय गए रहन, ओकरे पहले कुछ मेकअप ही नाय मालूम होता, अच्छा ही नाय रहा। लेकिन अब तो हमार सबके मुँह उनो नाय धोए, तब तक देखत है एकदम टेंट मेंट होके एकदम तैयार हो गई हैं। मालूम होता बियाह होए। चलिए देखिए दीदी कहाँ है। हम तो रंगना उंगना लगाउब ना, चाहे जवन हो जाए। हमरे हाथ इतना निक निक हाथ बाटी, रंगना उंगना लगावे, चलते दीदी से कहब रंगना लगाई है। का हो दीदी? का भवा छोटका? सुबेरे सुबेरे तू बैठ के कुल काम करे? का भवा? कुछ कहत रहे। बोला। अरे मोरी माई, याद आ गया। होवा देखा बूढ़ा के। का भवा? ऑर्केस्ट्रा हीरोइन सब फेल। ऐसे काहे कहत है रे? अरे इतना सज गए हैं, इतना सज गए हैं, जितना हम सब अपने बियाहवा के नाई सजी रहे। ओकर तो पहिले को आदमी लेकिन ज्यादा सजी हैं। अच्छा ये दीदी, देखा बुढ़ऊ जब सऊदिया नाई गए रहन, हाँ, तब तो ना सजत रहे। मालूम होता कुछ जुगाता ही ना। हाँ। इतना बड़ा बड़ा झुमका हुआ खातिर जाते सरसों मांग लेके आओ, जा बड़की के भेज दे। आओ दिखावे ना जाते सरसों आने। अगर रंगना के बात बता दे तो दीदी ने चाहिए। दीदी, हाँ। जा तोहे अम्मा बोलाइन है। ओइस तो आज सुन के ना आए पावे सको। पता ना के जाने तोहका कुछ दे तब। हाँ, तोहका ना दिन का? हमें ना पता, कहिन जा बड़की के भेज दे। वही सास सुन ना सको, अब्बे हम जाते हैं तो। हे दीदी, चुड़िया खूब लाल लाल पहिने हैं। तो पता हो, तो पहिने करे। अरे दीदी, इतना डांटा जिन, जा पहिले देखा, तू खुदे बेहोश ना होइ जा, जा। हम का बेहोश होए? बा, बिल्कुल जात है। इनको छोड़ा, मऊ चली काम काज करी घरे में। घरा में लिया जात ही ना, निकरे के नाम नाई लेती। अब बतावा, कौनी बेला कहे है कि जा लियावा, रंगना लगाई द्या। अब कहे से कि बड़की के भेजत है, ना बड़की के भेजेस, ना अपुनई निकरेस। एनहन घरम करत का हइन? पतोहू, ए पतोहू, पतोहिया, का करत है तोरन रे? यहाँ आओ। क्या? का अम्मा? अरे वही ओलियान रहत जाओ, घर करे तो उन्हन कुछ कहे हम। का भवा? का भवा? का बताई? ऐसन काहे चिल्लात हौ? ए भगवान, तोहन कहिया सीखबे? छोटकी तोसी कुछ कहेस नाई? कहिन तौ जा, अम्मा बोलावत हईन। अम्मा बोलावत हईन, केथा बिन बोलावत हईन, नाई बताए सा? नहीं। काउ करत रहू तू? कहथिन जा तोका कुछ देई है। तोका भी दुख, तू सोमवार के भूखी हौ ने? हाँ, भूखी थई। गाजर घसत रहे। अच्छा बहिनी, गाजर घसत रहू, कौनो बात नाई। ई कहत रहे, छोटकी का करता? जी गइन सोवा, और का करी हैं? एकर आदत खराब होइ गे बा। ई कहत रहे हम दुलहिन, रच के रंगना लियाउ तू, घोर के गोड़वा में हमरे लगाई दे तू। तार बड़ी बुराई करत रही अम्मा। अरे वो ऐसे हवे कि छोड़ा, अब बहिन चली जाही खेते में ना, सरसैया ना मिले। जा रच के उ रंगनमा लियावा, रच के गोड़वा में लगाई दे जाई। लइके आवत है। सबसे हम छुपाई था, हमार सब कहत हन, "अरे तोहार पतोह बड़ी करतबी हईन, तोहई सेंगू टिकुली करत होइहीं।" लेकिन हम कहित, "हाँ, बहुत हमार पतोह नीक नीक हईन।" लेकिन तू सभी कबो हमरे बारे में कंघी नाई आऊ तू, अपने हाथे बान्ही झारी। अब रंगना लगावे के बाद हमें कहे के पड़ता कि हमरे गोड़े में रंगना लगावा। अम्मा तोहका बैठ के खाए के बाटे, हमें से करे के बाटे। अच्छा जुबान जिन चलावा, जा लइके आवा रंगना, जल्दी से लगावा। लेके आवत है। आजकल के पतोह हईन, देखा फुटुर फुटुर कैसे लड़त हईन हमसे, इनके से एक लाज डर बाटे। पतोहू। आवत हई। अरे अउबू जल्दी लइके कि 10 घंटा लगावत हऊ, रंगनौ तोहे लियावे में लागता। लइके आइ गई अम्मा। हाँ, बढ़िया से लगाऊ हमरे गोड़े में, एहर ओहर ना होई पावई। बढ़िया से तो लगाई। करे तोरे रंगनौ नाई रहा का? अब केतना नाई, का करबो कुल लगाई के? अरे ढंग से लगावा करा रंगनवा। ई कैसे रंगना लगावत है रे? और कैसे लगाई जात है? रहै दे, जिन लगाऊ। हम जात हई वहीं बहिन के पतोहू से लगवाई लेबै। बात कुछ होइया रहे। पूछबू हो, पूछा। जब बुढ़ऊ घरे आवत हन सऊदिया से, तब त ना सजतू, केका बिधु कब सजत हो इतना? आई में का खायन का तोहरे? देख बड़की, तै बहुत बोलै लगी है, तनी अदब करा कर, हम सास है त तै पतोह है। अरे अम्मा, जौन देखात हुए मनई बोले, दूसर कुछ बोले। काउ देखात रे, काउ देखाए हमई? सबेर भुआ ना पतोह भले न नहाए, अपना सज गई हौ सोरह सिंगार कई के, ओहू से ज्यादा। ए पतोहू, जानत हू, तोहार अम्मा पहिले ही शौकीन हईन। जहाँ चलत हिन न, दलकत कहीं चलत हिन, चार जने आगे पीछे से देखाइन। तब जब बुढ़ऊ आवत हिन, तब काहे ना सजतू? अरे बुढ़ऊ आवत हिन, त हमें गाँव थोड़ू जाई थे घूमे, हम खुद अपने बुढ़वा में बेहबल रही थे। तब सजियावा करे। अरे त तू हमें बतउबू, हमें सजइ बा कि नाहीं सजइ बा? तब तो ना खुश रहा करे। करे त ई छोटकी जैसे तहू जुबान चलावे लगे खुटुर खुटुर अब। आवत त ना रहा अम्मा, लेकिन वही सीखू गए हमहू। सीखू गए हमहू। दाबे रहत रहू हरदम। दाबे रहत रह, चुप मार के चले जाओ घरे में। वो तो हम जाते ही है। हाँ, गाजर घस के बाद हमें रंग न लगावे के। रहा देते हैं, अपन लगा। तोहर से गोड़ मीजे कह दी तब पता न का करबू तू सभी। अबे तो रंग नहीं लगावे कहे इतना सुनाई नहीं आऊ। जा। पीसे कहते तो पीस देती, मीज ना पाए। गाजर घस के हलवा बनाई दहू, खोवा मसाला डाल दहू। हाँ, जात है। बाप रे बाप, अब हम सजत हई तेनहन के फाटत बा। अरे हम तो खुदे कही त तोहन पतोह है, झार बान कैसन रहा कर, दुनिया बखानई, हाँ एकर पतोहिया ऐसन बा। एनहन त हमही के देख के जरत हईन। अरे बतावा, शौक सिंगार, अबे हमार बुढ़ऊ ऐसन के बाएन, अब हम शौक सिंगार न करी? बा, हमरे पतोह हमही सिखावत हईन। ई छूट दे के नतीजा है। छोटकी के बोलाई, ए छोटकऊ, छोटकी पतोहू। का भई अम्मा? का भई अम्मा? अरे, अबे रंग रहे दे, हमार गोड़ नी छुआ, जा, जा। अबे रंगनवा ना लगाऊ का? बड़की पठवाई का होए हत गाऊ ओसी काऊ आग लगाए रे? कुछ तो नाई अम्मा। ए कहत रही कि छोटका गइन है तोहर शिकायत करत रहीन। अरे नाही अम्मा, हम बस कहे रंगनवा लेते जा, अम्मा के गोड़वा में लगाई दे। अउ अबे तक तोहरे शरीर पानी नाई परा। अरे अम्मा, हम नहाए जात रहे, तब से तू बुलाए लू। धनी हऊ, तोहरे देखी देखा इतनी निक हमार बड़की रही कि जवन कहा कइ दी, हमार कहा नहीं के आवै नाई, लेकिन तोरे देखे देखे उहो घुरमुसही होइ गई बाटै। जौनै नाई तौनै हमई बोलत बा। अम्मा, हमार नाम कुछ जिन लगावा, दिमाग उनकर अलग बा, हमारा दिमाग अलग बा, जेकर जैसन दिमाग। अरे हम तोहार दुनो जनिक दिमाग पढ़ चुकी है, केतना दिमाग तोहरे दुनो जनिक बा। इतना उनकरे में बा, इतना हमरे में बा। अब धर के लेचर जिन जा, जा नहा धोवा। अब रहइ दे तू सभी अम्मा के कुछ करइ के। हे अम्मा, तोहरे भी सुना थे भूखिए हलुआ बनता। हाँ, बनत त बा, काहे से ताऊ? उहो पता नहीं निक से बनाए कि ना बनाए। ओमे काजू ओजू डलात है, कहत है तनी समौक दे दू। चल ठीक बा, जो, जो नहा पहिले सट जाए, बिना नहाए धोए छुए छिड़क देते हमें। अरे पूजा पाठ खुदई हम करी था। अच्छा जा अपन तोरहन काम कर, हम जाती रचका बहिन कोरी। जा ठीक बाटे। काल होलकी है, सरसई ओरसई बा घरे में? का हो सरसई? अरे मिजबू ना। ई सरसों से ना मिजात है, ऐसी अच्छा तू ना बेसन, नमक, तेल लत्ता के घोर के लगाई ला, खुदई गोर हुई जाबू। उ तो सभी लगाई लगा चिकना, साल भर एक त्योहार है, हमें बुकवा मीजू। हम पीसे के? तो पिसबू। बड़की दीदी पिसिए। हाँ, हम लियाई के देब, दुनो जनी पीसा। ढेर के जुबान जिन चलावा, जा घरे में उठा। जात है। और ढेर के बाहर भीतर जिन करा करा। जा। चली हम बहिन से सरसई मांग लिया एक मुट्ठी, आपन पीस लेबई। एन्हन पतोहन के भरोसे रहन न त हमरे साल भर एक दिन बुकवउन लागे। अब चलत हई बहिन के इहाँ मांग के लियाई सरसई। आई हमरउ जांगर जरा रहत है, एक मुट्ठी छिड़क दे होई त मार सरसई सरसई होइ जात है। अब इहै त भा, अब होली आई, फगुआ आई, त हम जाई दूसरे के इहाँ सरसई मांगई। अब सरसई मांगहिन के परे। आजकल के पतोह हइन, कहत हइन कि बेसन घोरला, हरदी नाई दे, लपेट के लगाई लिया। अरे अब नई नई वाली हइन, लेकिन हम अब साल भर के त्योहार है, रगड़ लेबई, नवाई देब होलकी में, नाई देब ही, जर जइही, साल भर के पाप चला जाए हमार। ए आ बहिन पीटत त बाइन। का हो बहिन? का हो? और बतावा कैसे हऊ? भले बा। अरे बहिन, ई करिहइया हमार ना, जैसे अब उठई बैठी में बड़ा तकलीफ होत है। बूढ़ी होइ गऊ ना। नाही बहिन, बुढ़ान त नाई है, ये भाई रच के ऐसन है ना बहिन। हाँ। करिहइया अब मोटा, ये रच के देहिया मा सोहरत का। अरे दू दू पतोह के हाथे के रोटी खात हऊ है, जब दिन भर में तब मोटाबो करबे करबो। अरे बहिन, हमार पतोह लक्ष्मी है, लक्ष्मी। तो भा सबेर एक गिलास पिसुआ पहिले, ओकरे बाद जवन हउवे पिसुआ के बाद चाय। हम तो कही था पिसुआ बनवत का चहिया देत ही। तो हम बताए हैं। हाँ। आज, अबहीं आज तो है जंगरवा बा ना, तोहई यहाँ पिसुआ मिले, चहियो मिले, अछोनियो मिले, कुल मिले। जौने दिन बुढ़ी हो जाबू, हमरे के नाई ना, कुछ न मिले। अरे नाही बहिन, हमार पतोह अइसन नाही है हो। अरे ऐसे हमहू कहत रहे कि हमार पतोह अइसन नाही है, बाकी हमार पतोहियो ऐसे होइ गई है। त का करबू, हम छाँट छाँट पतोह लियाई है। अरे हमहू तो छान छाट लेके आए हैं। अरे नाही बहिन, अपने मिलाऊ हमरे मिलाऊ बहुत फर्क बा। अरे बप्पा रे, मतलब तोहार आसमान से आई बा, हमार नीचे से आई बा। पढ़ी लिखी लियाई है बहिन। अरे हमरो तो एमए बीए कई के आई है। अब एमए बीए कई के आई है ना, सब कहत है ना, पाँचों अंगुरिया बराबर नाई होत है। सही कहत हौ। हाँ। सही कहत हौ। अब यही देखा, ए बहिन। हाँ, बोला। बुढ़ऊ हमार सऊदिया भले सायन ना, हाँ। हमें कौनो चीज के कमी नाई। देखा, हमें देखा बहिन, देखा, भा सबेर खाली नहाई थिया, पानी पतोह भरे, साड़ी पतोह कचारे। देखत हऊ, भर मांग सेनहुर टुकली। कहत है अम्मा हो, अबे तू भले से बुढ़ाई गई हऊ ना, सज बज के चला करा। अरे बहिनी, तोहरे बुढ़ऊ हन, हमें तो बुढ़उए नाहीं, हम केकर देखाउब? का बताई अब तोहे बहिन, कहतउ कहीं लाज लागत है। तोहरे घरे आवत रहे सरसई बिना, पतोहिया हमार कहै, "अम्मा आवा तोहरे गोड़वा में रंगना लगाई दे।" देखत हऊ, जबरदस्ती गोड़वा हींच लेस, "लियावा लगाई।" हम कहे, "आज रहाई दे, काल त्योहार है ना, होलिका जरी है।" हाँ। हम कहे, "काल मीजे तब रंगना लगाए।" चला, तोहार नसीब बहुत ठीक बा। हाँ, त बहिन बाऊ अकेले, पतोहिया नैहरे गई बे तहार? एक ठे गई बा, दू ठे बाटी नहीं थी। अच्छा, दू ठे ही हैं। हाँ। चला ठीक बा बहिन, कौनो बात नाई। बहिन हो। हाँ, बोला। हम आए रहे कुछ काम से। का? बहिन, इहे एक अजुरी सरसैया दइ देतू, कल फगुआ होलिया हवई, रच के जानत हऊ। हाँ, बाइन बोला। दू दू मिली। हाँ, हाँ। तब क्या घास के रगड़ के मीज देही, त और रच के चलब हाथी के नाई दुम दुम के। इतना भारी सपना जिन देखा करा, हाथी के नाई दुम दुम चलबू ना, ऐसना ना छुअबई न करे तो हई है। अरे नाही बहिन, ऐसा नाई ना, ना छुई त आपन हाथ गोड़ अबई नीमन बा हो, काई लेबई जवन हऊ झटक के खुदई हम। त बहिन दे तू सरसैया, चली था। अरे बहिनी, न देखा त मैं ओसाए है, न कुछ किए, भाई खाली अब ठुकुर ठुकुर करते है ये। आओ संझा के ले जाओ। बहिन पीट उट के घर में धरे हो, तोहार सरसैया बड़ा दिन से पिटात देखत है। कुल हेया देखत ना, हेया कुल परा बा, हेया कुल परा बा। अच्छा ठीक बा बहिन, आज पीट ला। हाँ। देखा रे, उतरियाए नहीं सरसैया, यही नीचे में बैठा जात है ये। अच्छा, कहत रहे बहिन, आज पीट ला, काल कब आई? अरे मिजाई ही त 2-3 बजे मिजाबई। हाँ, सब लोग 10 बजे चली आओ। 10 बजे चली आई। देखा ना कितनी मेहन में सरसों बा। ठीक बहिन, चली बहिन, तोहरो काज कई दे आई हम। तो हमार काज का करबू, हम तो खुद ही है, मन कहे पीटब, ना मन कहे ना पीटब। कहो बहिन, एक बात बतावा। हाँ। अकेले तू बनवत खात हो? अरे बा, पतोहिया ना। पतोहिया बा, तू तो कहतू गई नैहरे ना? अरे तीन ठे हइन ना, जनतू नाई का? अरे बहिन, एक दिन दू ठे अलगे हइन है। ए बहिन, हमार बतिया सुना। हाँ, बोला। एक दिन सुने रहे तहार पतोहिया तोहई बहुत मारे ओरे रही। चुप, पतोहिया में मात ना है। ये तो औरो बातें हैं, मारे गरिया रही है। का भा बहिन? तू हमें आउ चढ़ावे बढ़ावे का? अच्छा नाही बहिन, अरे चली नहीं सरसैयो देवैया रही तब देही, बोले वाले फायदा नहीं। ए बहिन, तू पीट ला, हमरे नाते अकाज जिन करा, काल हम आई 10 बजे। हाँ, जा, जा। ठीक बा बहिन। जा। चलत है बहिन। जा, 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 जा। अब खाली हो तो कही चला खेते में का फूल गोभी ओभी दे दे। गोभी नाई ने कहो। नाई ने? गोभी मा कुछ चुक गई। कौनो बात नहीं बहिन, काल आई तो रहे जवन साग सब्जी धरे रहू। का मांगती ना, का बहिनी सरसों मांगत हऊ है, तो त्योहार के दिन अब साग सब्जी हमसे मांगबो? अरे बहिन का करी, मनसेधू नाई केहू घरा बाटे, लाई लू पैसा, कौनो बात नहीं। ए बहिनी, तहार आदमी दुबई कमात है ना। हाँ। अरे केहू के दे के मंगाई लेवा कर। साड़ी उड़ी चाहे का तोहई? नहीं, नहीं, हमें साड़ी बहुत बा। चला ठीक बा। हमें साड़ी इतनी गजी है ना, कितना पहिरब हम, पहिरबे नहीं करी थे। का करी बहिन, बड़ा याद आवत है जब रहेन भैया, केतना निक निक तुहू पहिनत रहू, वट से रहत रहू। अब रच के बहिन हमई देखा। अरे तोहार भगवान बनाए हैं, तू खुश रहा वैसे ही है। अब हम ना वो लायक है तो हम कैसे ओट रहबै? अरे हमें तन तोपे के चाहे, पेटे खाए के चाहे, और हमें चाहे का? काऊ चाहे, काऊ बा जिंदगी में? अरे आज बाटे बिहान न रहब, केहू आई उठा के फिर ले जा, मर जब अरे नाही बहिन, ऐसे जिन बोला, अबई रहबू, रहबू कम से कम। अब इहे तो बा, सरसई मांगे चली आए तोहरे लगे, अब तोहरे पतोहू से मांगे खोते जाइत? आजकल पतोह देती ना। हमरे पतोह लगे जाओ जी, इतना जोन कही ना आवत हऊ ना, हमार पतोहिया ऐसे हथवा पकड़ के ऐसे धकेल के बाहरे कर देते। हमें लागत ना बहिन के पतोहिया सही मारे रही, जब ऐसे बहिन ही बता। अच्छा बहिन, चलत है हम। चला, तो चला। हाँ। पीट ला बहिन। हाँ, जा तू जा। हाँ, संझा मुनियार होइ गया बाबा।